देखा, फिर इन्हें मार। छोड़ा रे, छोड़ा रे। छोड़ा, ये दीदी, अरे, छोड़ा, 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 तू ही बर्दाश्त करे ना। बर्दाश्त करे ना। बतावा, जब सोचब खाना बना के रखब, अइहैं दीदी तुरंत निकरिहैं, निकर के कुल लेके चल अपने बिटिया बेटवा खियावा लेंगे। हाँ, तो आज इनके खियाई, अब कादे से जुड़वाई खियाई, टेंशन मत कर। कुल लेके ना खा ले हम तो, और कुछ तो राउर लगे। एक तो देख करूँ ना। तो हे बहिनी, ई बतावा। का दीदी? खाली अपना भर के बनावा लू का? कैसे कुल चाट पोट के रख देलू और कैसे चोरौले हऊ? का चोरौले है? खाली अपना भर के बनावलू? का बूढ़ा तो सिखौले हइन का? बूढ़ा का सिखाइए? बूढ़ा का सिखाइए? कैसा लगत हउआ? का से जब से तू उतरल हऊ, तोहरा अच्छो अच्छो तोही के हाँ, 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 तोहरा आगे के तोहरा अच्छो अच्छो बात, पीछे हमार होता। हमार कहियो सड़ लहिला ना अच्छो अच्छो। अरे बाप रे, नहीं ना कइले तो। कबो ना जुड़ाइल हमर देख के। बिना जुड़ाइला ना, ए तो दे देलू अंडा बोरिया। अंडा बोरिया दे देलू। का उहा से ले पोसले है का? नहीं, घर में रहे, मतारी हमार ना, तुम्हार लड़का सवाल पोसाइल ना। अरे जा तू, जैसे बतिया तू, कइले में पानी मत डाला। माई नहीं त, जवान तू इज्जत से बोला। कैसन खाली अपना भर के बनावा हाँ, रे? अपना, हमरे जांगर ना बढ़ल उतना। जांगर ना बढ़ल। ए बहिनी, का कुड़मुड़ कुड़मुड़ करे बाऊ हो? कैसन ये आपको है बुढ़ाई के सिखावले अरे राम हो। तोर हैया हो जाई, हैया दावन आ जाई, मर जाइबू। कन्या टूट गया। हाँ, उनके मुँह से तू का मर कर ले तूने। कोढ़निया, कोढ़निया ना मरी ना पीछा छोड़ी। एक तनी कुछ बनाए हो तू, दे तू दवाई खाए के ले। चिकन की पतोहिया बनौले होई ना, नगद की पतोहिया से मांग ले, मांग ले नगद की। अरे हमरे लिए दोनों एक ही है। अरे का तो हमें वो के देख के कहा था वो अपने। हाँ। हमरे मन में पाप ना है। तोहरे मन में तो ऐसा पाप है ना कि तू, वैसन केहू पूरी गांव समाज में न मन में पाप होई। आज तोरे मन में पाप ना हो ना, तो दूसरा कहा दौड़त हो। बतावा बहिनी, हमरे लिए इहो अंगुरिया दवाऊ पिराई, इहो दवाऊ पिराई, तो कैसे ये कहा ना तो नाने को के अच्छा, ई बतावा, ई बनौले से अपना खैले से अपने जो सबके हुरवा ले, ठुसवा ले, जो हाँ, पैसा तो देखा, चोरा के लेके बैठल है। देखा तो, ये मालगौजी का ई नतीजा करत है कि ना करत हुआ? त आए है कि दुई कवर दे तू, त तनी दवाई सवाई खाई। दवाई सवाई खाई। त जे बनौले वैसे मांग ले दवाई। तोरा काहे तोर जांगर ना बना रे, तोर जांगर में खून लगला। हम त शुरू से खराब रहली। हाँ। जहाँ रहा तहन बिटिया रहा, जहाँ रहा तहन छोटकी पतोह। हाँ, हाँ, हाँ। पतोह त आ जाइल ना, तबले त तोही रहलू खियावत खात रहलू। मारत हऊ हमरे उतना में अंडा सोवा लगल तोके। हम अंडा से ना हुआ नहीं, बिना अंडा से ऐसा फाइल कर लू, खात रहलू, तू देखत ना रहलू। चुप रह जा। कितना ही बोलत नाम खराब करत। मरू ना जाता कोढ़िनिया। हाँ, हम मर जात, हमरे भतारे को तू ही रहबू ना। हाँ, कैसे हमरे भतार ना हो ना, तोरे भतारे को, हमरे भतारे के ना हो। मुआवत हऊ। कैसे हमरे भतारे के हइये ना, तोरे भतारे के रही, तब हम तोरे भतारे के रहब। ए बहिनी, हे हो, हे दुल्हन, हे बड़को। काकर मुआवत हमरे भतारे के, हम मर जात, हमरे भतारे के रहबू, तब लेके चुपावा, हमें हे बहिनी, तू सब का नंगा खराब करत हऊ, तहार सब बड़ा बखान गाँव पुर कहा, अरे गीतवा के पतो, गीतवा के मारत हऊ, नंगा डुबाई देत हऊ। ऊपर पर जा गीतवा, गीतवा दुआ खाई है, कोढ़िनिया। शुरू में हाँ, तो बड़की गीतवा के दोनों करानी खराब जिंदगी भर गीतवा तो के चटले, आज गीतवा दू पतवा लिया तो गीतवा खराब हो गई है। देख ले, ने सुधार ले अम्मा, नहीं तो अगर हम बोला तो मरचा लगी। अरे बहनी, देखो तू सब झोटी झोटा लड़ लेत हो, ठीक करत हो, लेकिन झोटी झोटा जिन करत उहो करे में समय ना लगी। अरे जब बहनी। जबान खुल गई तो झोटा पकड़े में का समय लगी? अब तो कहा तो हम छोड़म ना। हाँ यार, देख ले। अच्छा देबू खाए के जाई। हम ही बनौले हई, अगर ऐसे ही करी ना, तो जल्दी दू चूल्हा गड़ी, अपना खा ले। हाँ, तो काहे ना, तोहरो जांगर तू लड़ा जबानी खूब लड़ा। दूसरे काहे से ए राम हो, हम नहीं उठे। ए भोलेनाथ, हम उठे और लड़ा जा, खूब नाम कमा जा। बुढ़वा के नाम कमावा, कमा। हाँ, शर्म ना लगता, डंडा उठाओ तुम्हारा। हाँ, उठावत नहीं, वो करके दिखाई। और जब का करके दिखाई? हाँ। का करके देखाई? तू का करबी रे? का करके? तू का करबी? हम ऐसे रहब रे। ऐसे रहबी हाँ, ना? ऐसे रहब। छोट ही छोट मती रह। हाँ, तो तोहू बड़ो बड़ मती। अब कबर में नचबी? हाँ? हाँ, नचबा कर। हुरिया हाँ, तो हम छोड़ दे पातो के? हट जाई, तू का चाहत हो? अरे तू छिनार, तू देश के बाहर हो, का कहला? बरखाल हो। तू बाहर खा लही रे। तू देश के माई नहीं त हालो, तू बतियावा। बड़ हो तो बड़ मती रहा, ठीक है? इज्जत करती कर मतलब ना कि तू कपारे पर चढ़ के मुतबू हमरे, ठीक है? हमहू बर्दाश्त करब, आ खियाइला, खाबे करब। मुहवा से खइबी, गड़िया से निकली। हाँ, तो तोहरा निकली। पहले तही खा के निकाल दे, पीछा से हम खा के निकलत हई। हट जाइयो नहीं ते। तहूँ कोनो हरजाई से कम ना आई, ठीक है? भाग्या से छिनरी। आ तहूँ छिनारी, तू देश के माई, रंडो नहीं, भतार चोदो नहीं ते। का हो बूढ़ा? का हो बुढ़ऊ? तोहार त एको फरियाद ना हो। का हैं? फरियाई? खाली दिन रात वही पतोहुन के सेवा में लपटल हऊ। अरे हमहू के देबू खाए के दवाई खाब। का हम पाए हई, खइले हई, का हमें ना दवाई खाए के बा? गए हैं खाए आना बदे। कैसन मार कुल कचकच कैले रहली ने? खाना बनवे बदे दुनो देवरान जेठान झगड़ा कैले। हाँ। नाहीं पाए खाना, दवाई। खाना भाई बनले ना हो? नाही, अब खाना बनले नाही। मतलब ऊ कहत है तू बनवा, ऊ कहत है तू बनवा। हाँ, और बड़को दोनों के दांजा रेसी में। बड़को कहते नहीं बनाई खाई, दिक्कत कर दे चूल, हम काली करे दे, हम दुई कवर केहू जने खाना ना दे। अच्छा। ना दवाई खैले है। हला बिटिया के फोन करता त आवत के जाने। अब छोड़ तू बिटिया सिटिया के, तो अब ऐसे भूखन तो हम मरा, दवाई ये बेला कोई बेला खा। इतना बड़ा मोबाइल लेके टहरे दिबाऊ। मांग के लिए आए हैं पड़ोसी से। केकर है? उहे घरवरुआ का है, मांग के लिए आए चोरी से। बात देखी यहाँ कुल झगड़ा हमरे तो एकर कुछ समझे में ना आवत, कहाँ से दाब जात है, कहाँ से निकाल जात है। ये बुढ़ऊ काले रह खाली ऐसे दाब देबू ना तो अब आवत तो ऐसे छुआ दे तो उठ जात फोन। कैसे कहले समय बताइले हउआ। दा, अच्छा लगाई। हाँ, फोनवा है तो ऐसे ही बाटे। थोड़ा हम लगावत है। अरे कितना नंबरवा हो? 335 036। अरे का जानी ये बुढ़ऊ, हम आज गोड़वा हमार बहुत पिरात बा। ट्रर, ट्रर, घंटी तो जात है बूढ़ा। हेलो। हाँ, ला बतियावा। ताई तो हई बतियाई ता। का रे बिटिया? हाँ बाऊ, ठीक है? अरे का ठीक है बिटिया, है देखा जियरा जियत हो। यहाँ जवन तोहार दू ठे भौजाई आइल बाइन न, एकदम एकदम नारद मुनि हैं। अच्छा, अच्छा, माई क तबीयत ठीक है? झगड़ा के झगड़ा कैले बाइन। माई क तबीयत ठीक है? अरे माई का तबीयत ठीक बा। इहे ठेहुनी धइले इहे बा। ठेहुनी धइले हो, उनसे डोलाता नहीं बा। अच्छा, अच्छा। एक आध महीना बिटिया संभार दे तू। अरे बाऊ, का महीना, हमार भैंस बिया ना, आइब का हफ्ता आइब। अच्छा, ओके हलबलिया छोटकी के बुलायल बहिनिया के। अरे सरोजवा के लियाए आऊ। अच्छा, अच्छा, चला, सरोजे बहिनी के लियाए आई। वही रस्तवा तो हम दोनों जने बाऊ, वही रस्ते से आवे लगे, सरोजा के लियाए आऊ। चला बाऊ, तब ठीक है, कल आई तो उन्हें रोक लू, हम एक आध हफ्ता रहा। चला हे बिटिया, आवत जा, तोहई सबे तो हमार जिए के सहारा हऊ। माई क फोनवा दा तनी बाऊ, माई क फोनवा दा। ना तो एक रोटी बदे मोहाल कई। ए बाऊ, तनी माई क फोनवा दा। हेलो बिटिया। हाँ माई। अरे बिटिया, बहुत अरे तई जोर से बोला तो। अरे एकदम केतना जोर से बोली, दर्द बहुत हौ बहिनी। अरे माई, दवाई ना लू का? अरे बहिनी, खाना मिलता है ना बा टाइम से, दवाई का सूट करी। अरे भौजी से कह दे, तू गए हो तो सिरकोनी से दवाई लेते आए हो। अरे दोनों जनी हुई झगड़ा कैले हैं, चूल्ही तर खाना ना बनाए। आय हमरी माई, हमारी बता बहिन, तू खाना ना खाऊ? अब बतावा बिटिया, दवाई कैसे सूट करी हो? अच्छा, अच्छा, चल हम ठीक, हम सरोजा के लिया के आवत ही माई। आवा बहिनी हो। चल माई, छरक फोन, हम जेथी तैयार हो, अब्बे आवत ही। रखा भैया। काट दे, कुछ छुपाए ले। ओ हे बूढ़ा, कैसे बतियावत रहलू हो? आ? करे ये पतोहिया। का है बाबू? अरे दू रोटी बनावे खिया में तो उन्होंने के अपार भयल है रे। ई बतावा, हम 6-7 साल से आ लली, जिंदगी भर हम कबो ई ना कैली कि हम बनावत रहे, सबके खिया के तब खात रहे। तार छोटकी जब दूर रही ई ना, जब से उ आई छोटकी, तहू दाजा रेसी करे लगली। दाजा रेसी ना करी, बूढ़ा तू अखई अरे, हम सबके पुरनिया में झुरवाए नहीं बा जब का? हम बनौता नहीं, हम खुद झुरात हई, तो हम तोहा कहाँ से देई? तो कहीं झट दे उठ के अपन सबेरे बनाए चल करना। घरे जाई तब ना हम घरे में से करब। ओके निकाल हरामजादी के बहरे। हम का बोलब? हाँ? अब ई बताओ, कबो ई भल है कि हम खाली अपना भर के बनाई खाई और कुल पोछ पाछ के रख देई? ई भल अरे है? हम न मने करत रहे कि वो गांव का लड़की मत लियावा। कपारे पे चढ़ौले रही है। हाँ, अरे बुढ़ऊ सब हमारी को घोसा था, ये ना उठा लड़त तब तक कहलू हमार नई नई पतोह आइल है, अबही घरे में से ना निकली। नहीं, नहीं, आइले तो हाँ? एका गोड़वा तो तोड़ दे। अरे ए! अरे, ई का करत हो? गुड़िया खेल ले हो। देखा तो बुढ़ऊ, देखो। गोड़वा तोड़ दे। अरे। अरे, तोड़ देलक बुढ़ऊ। अरे बाप रे, बतावा। अरे राम। का बताई हो, हम तो बुढ़ा, हाँ? हमार बुढ़ऊ एकदम मार मार कुल खोइया। यार, यार, का हुआ, बिटिया आवत है, नूनहना सुधरी है। हमार जी एकदम उबिया गल हवे, हम घर छोड़ के चल जाबे। चुमारा, चुमारा, हैं, चुमारा आवा। बतावा। एक तो आज ये मोरा जी गल बा। ई ना ओके, जब ना उन्होंने बना खिया सकत है, तो मारत पीटत तोहार का करी? अरे कत्तो। ए, आई गए। अरे बिटिया, खुश रहा। बिटिया। अरे ये गोड़वा तो तोड़ देलक बड़की। अरे माई, माई, के मारिस माई? बड़को मल, अरे बड़ी खुश रहा रानी, अच्छा हो। अरे राम हो। अरे, हमारी माई। ए देख बहिनी, बने गोड़वा फूल के बताओ माई के सोनवा रे। अरे बहिनी हो। नमक करी है। ओहो बाबू, तू कहाँ रहे? अरे यहीं रहे। अरे राम। का बताई बिटिया, नारद है उन्होंने हमसे संभरी हैं। तब कहे बाबू, तब तो कहे पतोह गऊ चाही, गऊ चाही। पूरा गोड़वा चमड़ा कुचर चाही। बहिनी है, देख। एनहू गरहिन माई, का अपने पतोह नथिया देब, छागल देब, अब ला दा। अरे बहिनी, हम जानते ना रहे कि ऐसा ना कुलच्छनी है, इनकी मरी है हमार सोरी एक बार। ए देख, तो नाने आइल है ना, उठा के पटक के खमस के मारती। रुक, बुलावत सुन है ना। हाँ? भौजी, ए भौजी। वही छोटकी के बोला। अरे मोरी। वही छोटकी हरामजादी बहुत आगे भइल बा। बड़की आइल है, एक लात मार के गई है। आजकल के एक सास ससुर के मारत, बतावा। हाँ, उल्टा। तो लाते से मारे नहीं। है ने? आवा त माई लोगन की। अरे राम। आवा। अरे का बताई हम, हम तो एकदम उबियाई गयल थई। अरे दीदी, तू कब अइलू है? अरे दीदी, प्रणाम। प्रणाम के माई हो, कौन माई के हमरे मारे से रे? कौन मारे से माई के? के मतलब बाऊ? अरे बड़की मार के गइल, तू खाए बिना तरसावत बाऊ। हाँ? आय हो, अब तू जौन हो। दीदी मर गई ना? तो? हमारे समझ में तो खपास देलो तुमके कीड़ा मती। अरे तू सबे आय, अरे बाप हो। तोहर अरे देवरान जेठान साठ गांठ बा माई। सबे का अरे चाहत हमले हो? कैसे चलल? हमने साठ गांठ ना है दीदी। कैसे मारे से ऊपर ये बताओ। हाँ, सब चला बस हम निपटा काहे मरली हत? अरे बाप। अब भाई हमसे झगड़ा के लिए करे तो जब से आइले बुढ़िया तब से तोके तोही के मानत है। हमके आगे तोके माने आज दवाई बिटिया सबेरे से 1 बजे जात दवाई ना खाए। बतावा, चुप रहा माई, चुप रहा। चलो। बतावा। ना मारा थे। हे भगवान, जैसे कारण उनके आगे उनकर दुई बेटवा वैसे उनके आगे उतार रहा है। हमारे का माई करी रनिया, बड़ा दुख हुआ है। चला हे देखा जाए दा, हाँ? चलो। टेंशन मतलब आइल हो ना तो दू चार दिन तोरे मन बढ़ाई है, तू ना बोल सकता। अरे हाँ? कैसे बोली हम हो? अरे बाप के फोन लगावा, कैसे माई के मारे से? अरे रनिया, बहुत दुख हुआ है हमारे। अरे ओकर बपो हरामी तेल लेखा, तेल लेखा माई के सारे। लेखा, लेखा, तेल, तेल लिया। अरे हमरे रानी। अरे सरसों तेल हुआ होला कड़ुआ, कड़ुआ तेल लेखा। तोरे कुल कमी हौ। अरे अब हम का करी, हम केकर केकर मुंह धरी? वैसे बुआ से मरवावा, दादी से मरवावा, अब बुढ़ाई होइ गया पतोहे से मरवावा। अरे रनिया, अरे तलवारिया, ए तलवारिया, तेल लगा दे। लगा छोटकी, लगा तो। ए नहीं माई, ए अब्बा हम ओसे निपटा, ओके छोटा ऊपर के खा से कहाँ रहू माई, तू हमरे माई के मार दे। अरे हम रहबा ना करे दीदी, पूछा हम रहबा ना, उनको हम छोड़े होती, उन जितने आगे लड़ते डंडा उठा रही मारा भी तुमको चलो मारा। माई। बतावा हमरे माई। आज बुढ़ऊ सीधा अरे मला का दे सब रगड़ा खूब निक से। रानी हो रानिया। चुप रहा। ए अम्मा, टेंशन मत ला, हम जात हूँ के लगे। बतावा थी। हमारा ई बुढ़ैया बिगाड़ी गई हो रानी। ए भाई। अरे चुप मत तू बूढ़ा। अरे बुढ़ऊ साई कजला का होता था, काई हमर दुर्गत। चला, अच्छा, सारा दिन हो अब चला, हे देखा, तू टेंशन मत ले। चुप हो जा माई, तू जैसे कहबू वैसे हम करब। अब लग माई, बुआ से मरवाया, दादी से मरवाया, पतोहे से मरवावा। अरे आले से बस गाँव बैठला रहना लगवा तब वो। अरे आइल झट से मार के भागल, अब हम का करी? चलो हमार इतना मन बड़ा पतोहे इनका। चुप रह माई। अब बतावा गोड़ के बुलावा तनी बड़की भाभी बुलावा हो। अरे बहनी, बेजी बुलावा, हाँ। फिर मारी हो। नहीं, कैसे मारी हमरे सामने सिमोआ? अरे चाहे तो भैया हम ए सिमोआ। कैसे मारी? चला, वहरा देखी कतो होई। भैया। हाँ, चला। अरे चला। पानी, पानी उठाओ रे, गोड़वा मोची गा। चला, ले चल, ले चल, हॉस्पिटल ले चला। अरे हॉस्पिटल। बतावा ला। जा राणो जैसे कैले बा। जेठान है, केहू को होती ना जेठान। बता बुढ़िया का टांग तोड़, कहाँ है वो दीदी? का रे, कथी लखे रे? कैसे बुढ़ा हमार के टांग तोड़ दो वो? अब जाए पर टांग तोड़ी, चाहे करी। अच्छा। तू कहली बोल वाली का है? हम बोले वाली ना है? नहीं, तू ना होली। अच्छा। काहे तोहरा बुढ़िया तू बार को टांग तोड़ दो? हाँ, हमार बुढ़िया ओकरा हमार का है? हमार का, हमार फेंकल है? मतलब, मर जा तोहर कोढ़ी। अच्छा, ओ मर जा, तू काम में अइबू? हाँ। तू काम में अइबू? जैसन करी, वैसन भोगिए बैठा। ले त बाऊ कुल, कुल तो वही कुल बनल का लेत हऊ। हे देख भाई। दूसरे के ना लेत हऊ। हे देख, लड़ मत। काहे ना, काहे मन अब हमरो ओकर टांग तोड़ ले है। अब भाई ओकर करिया तोड़ब। हाँ, तो तोहरो करिया टूटी, तोहरो करिया टूटी, सोच लू। कौने के गाड़ी में औकात है? हम तोड़ब, हम तोड़ब। पूछवा कुल खा जा। अरे तो हम छोड़ब, हम छोड़ब तोके। बिना जमाई के कर दे, बिना पूछे कर दे। तो हम और तोके बिना भतारे कर दे, समझू? हाँ, तो तू हमरे लेके मत आए। अरे, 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 माई है। ए, रुक जा, रुक जा, लड़ाई जिन करा। हमरा जीता, हमरा जीता, तू हमरा जीता। ए, माई है, पहले हमार बतिया सुन। ए, काहे हमरे माई मारी है रे? ऐसा मार। नहीं, बहुत आगे है दीदी। ऐसा मारा, का कर लेबी? हाँ, तू का कर लेबी? अरे, अरे, तोर भाई पुलिस है, तो सबके मारबी? हाँ, हमार भाई पुलिस ना, तोरे ना चौरवो छाटी। हाँ, तेकर भाई के तो पुलिस है। हाँ, तो तेकर भाई पुलिस है, तो उखाड़ ना पाई। सिनेमा पर चढ़ के फरका निकाल ले। अब वही का, अबे तो इधर ट्रेलर है, पिक्चर बाकी है। हाँ, तो देख लो, पूछा करे, अरे, हर जगह, जो अपन घर से मार, जो अपने भतारे के ए, तहार कमाई ना खा, तू अपने हट, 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 लड़े मत, अरे, ये लड़त दे रही ना। तू का, तू का हुआ? अरे, माई अखाड़ा खोले हिन, बतावा। पूरा गाँव पूर कैसे देखा हमारे भतारे के मेहर कबड्डी खोले, तू सब तोहू के भतारे के मेहर होबू। तो हम अपने नंदी नैहरे की बजक्का हो गई मैया। देखत ना कितना, अरे मुड़वा के फोड़ देबी का रे? पकड़ रे छोटकी के, पकड़, पकड़। ने बतावे, ने मारे। छोड़ा रे, तूने बतावा। तो रंडी नहीं तो सुना, सुना, ठीक है, छोड़, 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 बहुत आगे। छोड़, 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 हमहू पारी माई। जवानी चढ़ल। तोरे जवानी, तोरे जवानी पिलुआ पर जा, तोरे जवानी पिलुआ पर जा, ए माई। तोरे जवानी ढोला पर जा रे। ढोला, बुढ़िया के मारे। हमसे लड़े। कैसे कुछ हाँ। लड़त ऐसा लड़ा। अच्छा, गाँव पूरा देखा था माई लोग। धोती छोड़ लाज लिहाज ना हुआ। ई बेस्ता है, कितना शर्म लगी, कितना जब छुपावा, के छुपावा, काली काली काहे के छुपवाई? तो काहे हमसे बोलत माइक ते मारी? माइक मार के डाल तो माई काहे दुआ खड़ी करत है? तोरे नैहरे वाले बड़वार हैं, तो का गरीब का कुछ है का? तोहार मतारी कुल उठा उठा ढो ढो तोहार लोन के ए दीदी, पहले बात काहे ना चल, ए हर जगह हाँ, पहले तू ही फेंक ले ले हो। देखा था, देखा था, पूरा समाज देखत बा। समाज का करी खाना देता। ए दीदी, सुना पहले, पहले इहा फेंक के ले ले, ओकरे बदला हम आए हैं ना, पहलवा ऐसे हाथ धइली। देखा, देखा। लतियाए, हाँ, तनी औकात में रहा, जानू, देखा, फिर मारी मारो। काहे तोहे मारी मारो, का रे? गाँव की कैसे देखा खड़ा हो जाए। बतावा। तू हमार आई हो, तू हमार भाई भतार के मेहर बन, तू हमार भतार के मेहर बन। बड़ा निक बजक्कड़ है ना। अरे, ऐसे बोले बतावा। अरे, हर जगह जो अपने घरे, अपने भतार घर जो। देखा, देख रे छोटकी, देख। अरे, कर मुड़वा फोरी नहीं करे। हाँ, भाग, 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 तू भाग, चल। अब, ए, चल, भाग कलू, डेरा गया हुआ, डेरा गई तू, हाँ? हाँ, डेरा गई। हाँ, डेरा गई, अरे, जा, जा, खाली मुँहे के जोर है, मुँह, आ तोके तो पाए में पूछब, आवा हमरा बुढ़िया के मारा। आवा, आवा, हूर दे, हूर दे तोरा मुँह में। अरे, ए छोटका, तू चला, उसे हमने निपटा नहीं, दीदी, बहुत आगे हो गया। चला। आवा, आई लोग, आई लोग नेवासा लेवा, भतारे घर बर्बाद करके आइलू नैहरे में लेबू, इहा गोजिया मुँह में डाल के, सर में डाल के गोजिया ले तोहरे के हूर दे। माई लोगन, आवा, आया थोड़न के ना, जब तक माई जेते तब तक ना, तोहर के हम ठेकान नहीं, कब्बो नहीं भूजा। अरे राम हो, अरे का राम। बुढ़ा आराम हो? अरे का आराम हो, दवाई के तनी आराम होत रहल, गोड़वा ओ दिनवा के ढकेल रहे, चमकत बा इतना। बतावा। देख माई, तोरा पता है कि छोटकी कितना मारे सब बड़की, बताओ। अरे बहनी काहे बदे? अरे बहुते मार मार से इतना माई, इतनी झगड़ाऊ हो, कैसे झगड़ाऊ हो गई? अरे बहनी, ऊपर ऊपर मारत रहे। अरे बहनी का करी, आवाजिया सुनत रहे, लेकिन गोड़वा से डोली न जात, देखत नाई बाबू। तोहरे चक्कर में हम मार कैले है। का करबू बहनी, ओकरे आँखी में पानी ना है, उ बतावा, हम का करी? इतना गरिया, अखाड़ा खोल ले बाटे। अरे राम। ए, पहले चुप रहा। एक बात हम तो ये कहा बाऊ। का बिटिया? तोहन लोगन चला कोर्ट में कागज पत्तर लेके पूरा नाम छुट्टी कइके तब उ माई के समझ में आई। अच्छा। तब उ माई के समझ में आई। जवन बरना छाती उतार हाँ, जवन सबके मार मार सुतावत हैं, खोइया कइ देत हैं। दिमाग का बत्ती खुल जाए। 5 मिनट। केकरे नाम करी कुल? अरे छोटकी के नाम और केकरे नाम करबा? हमने नाम करबा का? तब मार करवाइबा कि चाहे, तब तो ना हमने नाम ना, ये छोटकी नाम कराबा। नहीं, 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 कितना मार खाई के, वो छोड़ा ना पूछे। अब बेटी, तू जात रहू नैहरे? हाँ, हम जाते, मेरे बच्ची के फोन आवे, जा, फोन न कर, जा, बहनी, तो लड़का नाम जा, पहुँच जाओ, फोन करू। ठीक है, हम अरे, जा। बड़ा सीरियस बात है, हम जा, बहनी। अरे मोरे माई, माई। ओहो, ई बतावा, ए बूढ़ा, ए बूढ़ा। का बुढ़ऊ? मान ले यही के नाव कह देई, ई कल के ना माने जाने तब? नाही, नाव बाऊ, ई करा। यही छोटकी के नाव कह देई? कह देता तो ठीक रहा। चला, ई हमार छोटके सेवा सत्कार करबे करी। करा बाऊ, जिंदगी भर कहली, आज न करा। अच्छा, हम करब सेवा, लिया हम तार सेवा से करब। देखला दीदी। ए, देखा हो, ए बाऊ, ई कही आज से हम सेवा तालु का करब। ई का खर्ची देख ला, ई का देख ला बाऊ। काहे के माई? अरे हम सेवा करब। अरे, अरे, आज तू बड़ा सेवा करे लगे। अरे, इतना दिन तक मारत गरियावत रहा। ई हम मरवावत रहा। हम यही के नाव कुल करब। अरे नाही बाऊ, गलती हमसे हो गल, दोबारा काहे ऐसे कहा था यार? आज के बाद कभू ना गलती, कान पकड़त। जाए दे बाऊ। चला, अच्छा। एक बार जाए दे बाऊ। ए बाऊ, जाए दे। अरे, ए बिटिया। करे रहू दूसर जब ले जिया बाऊ। राड़ करला अम्मा। तो हम का कर रहे, जौन हमर लाते मुका मल्लू है। ई है, कह दे, तोर गाड़ी में दम हो तो मार के देखा। अरे, हमारे तो उ कह दे कि नरम कूदा, तू कूद जाबू। हाँ, कूदा, कूदा। तो का करी बिटिया, माफ कर दे। माफ कर दे, माफ कर दे। चला, ए बूढ़ा। जाए दे, बड़की बिटिया का ते माफ कर दे बाबू। ए दीदी, एक बार माफ करवा दे। चला जाए बाबू, गलती। दीदियो के करी आइलू, तब तक ओकर जवानी हारू। अच्छा, बात रहू, रड़वा सड़वा पूरा ना दू दीदी के। चला, का अच्छा, चला जाए दे भाई। बड़ सुबह का भूला, शाम को वापस आ जाए तो भूला बड़ दीदी, बड़ दीदी के तो मतारी समान होली, उनकर मालू इज्जत हो नहीं लू। चला, चला, उनसे माफी मांगा लग से। ए दीदी, माफ कर दे। हमरे आगे छोट लड़किया हुए। हाँ, जाए दा दीदी, माफ कर दा, जाए दा। बाकी एक काम कर बाबू, जब ले जिए, तब ले तू लेके रहे, जल्दी मर जाओ दीदी सबको। हाँ, तब सही कहलू भाई, ये बात सही है। देखा, पहले भाई रे छोटकी भाई, आज से माई के सेवा करबू ना? हाँ, बनैया खिया कुल करी। सेवा करबू ना? दोनों जने का। लेकिन ये भी फरियाद है दीदी, या तो बाहरे के करा या तो घरे में करा। अब तू बोल। हाँ, बनाई दीदी, घर में बना का। हाँ, करा। हाँ, ये भी कहता कि जो नहीं बना के अकेल खानी, ये मतलब सबके परोसल कर। हमार बाहरे के जिम्मेदारी है, तो इनका घरे में के जिम्मेदारी। नहीं जा बाहरे करा, हम घरे में बनाई। सुनत हऊ ना छोटका? हाँ, सुनत है। हम वैसे करत रहे दीदी, वैसे बनावते ही नहीं, एक बना के खाए लेत रहे, जो बचतल ताला मार देत रहे। अच्छा, तू बक्सा नहीं भैया, ऐसा ना हो, दोनों जने सब कह देत है, हम्मा सबके दोनों परानी के भैया सुना, सुबह शाम ज्यादा इतराज ना, तो दोनों जने का घर में करा, दोनों जने बाहर करा। चला, ठीक है। ओ भैया, आधा आधा बात करा दीदी। ई बात ला, एक बेला ये खाना बनाओ, एक बेला हम बनाई। बस, ई बात सही है। ओ बाबू, हाँ, सही है। पागल लगा हमारा इज्जत होई। नहीं। माई बाप तनका चला ये बूढ़ा। चला, तो हम दवाई दवाई दे। हम अम्मा के कबो रे ना। ए, चला, ए बिटिया। ए बाऊ। अम्मा दीदी, दवाई दवाई क्या होत है? और तो हूँ जा निकला अपने अरे नहीं दीदी, रही है 2-3 दिन। रही है? तब का? ऐसे रही है। चला दीदी, लुग्गा धोती खरीद के। चल, पकौड़ी खियावा। और तो दवाई दवाई दी, तू हर घरा कहाँ जाती है? ए बाऊ, चला, हमहू चलत हईला। दवाई के? हाँ, चला, हम दवाई पैसे जो लगी, हम लगाई। आवा।